चिल्ला पानी होने के वहीं यहाँ। हाथ जोड़ते जा। विदाई न करबू? ना, विदाई। शासन प्रशासन की इज्जत करते हैं, इसलिए डिस्क्लेमर दे रहे हैं। निवेदन करना चाहूंगा, कोई चैनल न बदले। इस शो के सभी पात्र और घटनाएं काल्पनिक बिल्कुल नहीं हैं। अगर किसी वस्तु, व्यक्ति या घटना से कोई संबंध निकलता है तो याद रखना, चाचा विधायक हैं हमारे। इस शो को देखकर सिर्फ मुस्कुराइए, क्योंकि हमारा उद्देश्य किसी की भावनाओं को ठेस पहुंचाना नहीं है। लेकिन अगर फिर भी किसी की भावना को ठेस पहुंचती है तो आओ कभी हवेली पर। अरे राम, थक गए भाई। का हुआ, काहे रोक दिया? टूर्नामेंट तो देखने चलबे का? अरे यार, देखा चलब, सुबेरे से तीन दाएं खाया है, एको दाएं खाना ना खाए, 2 मिनट बैठा, खाना खाइ ली, बस चल रही तुरंत है। अरे भाई, बैठावा जिन, तोहार भौजी बहुत बिगड़ैल है, जानता है? हाँ, हाँ, तब यार, लेकिन अब कैसे करबे यार, भूख ही लागा है मेरे। चलते हैं, नेहुट मशीन में बैठा था ना, तू आवा खाइ के। हाँ, इसके तो ठीक रहे। हाँ? तू चल, अगर चलो जाबे ना, सकौ करिहैं, तो इसी आजकल कुछ ज्यादा वो बमकी यहाँ। हाँ, बिगड़ल जानता तो है? हाँ, तोहार भौजी जानते ही यार ओका। तू चला, आराम से नहीं नेहुट के मशीनी ले रहा, हम भाने से खाना खाए के। हाँ, मशीनी बैठा है, हाँ? हाँ, हम कैसो न कैसो निकाल के समय आवत ही, हैं? जल्दी आया, हाँ? हाँ, हाँ, ठीक है, ठीक है, तू ही रहा बस हमारे। हाँ, ठीक। कहाँ क्या गई भौजी? नहीं आया भौजी? ए भौजी। का बा भौजी आता हा? लाओ तई खाना उना निकाला, भूख लागा है बहुत तेज, जान ले। बस खाए उना ने जनते नहीं है उसे। घूमा खा, और तोका कौनो काम ना आया है। हमका औरो काम रहत है, गोरू बछरू करी कि बनाई खियाई, कपड़ा लत्ता करी, काव काव करी। आप मेहरारू त लग गया हा ससुरारी में छोड़ दे है यहाँ। ससुरारी में का छोड़ दे, का भा तो नैहरे चली गई, का भा चली गई, बतावत गया। ये तू ना जा तू। सारा दिन मैच खेला, घूमा, आए तो एक एक दू दू महीना उबे न करे चला जाए तो। अरे जा, दो चार दिन में लिया, एक बार लावा खनवा देखाई, बताई। दो चार दिन में ना, हमरो पास टाइम ना है, हम कतो जात ही। आ जाए के आज आप मेहरारू लिया आवा, ना खाना पीना सब बंद। तो हमरे पास का ना है ना, हमरे जो ना, काम रहत है, लड़कियां यहाँ, आदमी यहाँ, हम चार बात पाई थी। बाहर लादी लादी कपड़ा पहन पहन लाए के बहाए देवे, खाना चाही और जो ना कपड़ा धोवा, ना कौनो काम का, ना धंधा का, मेहरारू नैहरे पहुँचाए हैं, ना घास कोरबा लायक कहा। पहले तू ना इतना कुछ कहत रहो, तोरे ऊपर संताप ढेर आवे लाग दुनिया में। पर संताप का, जब शादी बियाह होइ गया, मेहरारू के थबरे होत ही। हमें बन में खिया में, हम छुट्टी पाई जाई रच के। जा तई देखा, अगर विदाई करिहैं त लिया के अउबे। कैसे ना विदा करिहैं? कदे विदा ना करे के रहन तो बियाह काहे करू? जा तई देखी थे, हाँ, विदा जा करिहैं। लिया के आवा, अब हम जाते ही तो तैयार है। तू दिखाती नहीं है तैयार, तैयार कहाँ तू जाती है? हमका जरूरत है का तो जाते ही तोका काहे बताई? आज लिया के आया, अपने बूढ़ा कह दे, विदा करे खो, विदा कह दे ना, फैसला कर दे। जात है का भाई, जबरदस्ती घेरा एक लौका जावा जात। थोड़ भुखानी है, कोयरे बारे वहाँ, वहाँ करती है, पानी पिया का तू, कोयर लावे लाए ना, ना पानी पियावे लाए ना, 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 हाँ? वह मैं तोका काम दे, हाँ। जाता ना, फिर का करे, खाना खाया है यहाँ। अरे तो घंटा, आधा घंटा खेली लीन जा, सारा दिन गेहूं सेहूं कुल बोआए हुआ, देख और रही के कमवा अब। और रही गया। ले। चोकड़ा पिया, ओका पानी ना पिया सकत हाँ, घूमत हाँ, हम कितनी टहल करी अकेले। जात है लिया जाओ, जावा जात अपने मर्जी से आओ जात, दूसरे की मर्जी कर विदा करिहैं त लिया चाहे लिया आओगे चाहे ना आए, अब तू आप व्यवस्था कर ले। हाँ। हमारे पति शिकार रहा है, हम तहार जिम्मेदारी ना उठाए पाऊ, बियाह कावन कर दी ना छुट्टी पाए। अच्छा, बियाह पहले भले रहे, कम से कम मिलत रहन खाना उना टाइम टाइम, जब से बियाह का पहले तब से पटी गई थी दुनिया करे लगी। जात ही देखा। जा लिया आई अपन मेहरारू अपने नहीं, जब देखा तब तबुआत रहत ही। उ रहत रही, कम से कम साले के यहाँ खाना निकाल के ना खाए को होता है, तो कहीं निकाल के खाऊ लिया। आजकल कुछ ज्यादा इनके मूड का जैसे बदल गया, पहले से ना रहे। जाते लिया के आऊ, आई है कैसे ना। बेधे देहिया में गरमी का लेसी राजा जी, एगो घरे लगवा दी। पहुँच गए जानो ससुरारी। बच गए, बच गए कि गए कतौ उचरित ना है। अरे राम हो, तुमने बूढ़ा हरे सड़की नाय बनौती, देखी ओखी नाही, नाही तो बदनामी होए, सड़ुआइन फड़ुआइन अगर होए तो, कतौ गन होए तो उठा ली, चुप्पे से भाग जाई। जमन जमन रास्ता बनाई दिही यहाँ सब जनी की। गिर जाए, मुँह दाँत टूट जाए, ससुरारी के मुँह ले जाए, घूमे ससुरारी। दिमाग खराब है, भाग गया इसे कहूँ उतार के खलवा खलवा। क्यों दिखाता हूँ ना, पहुँच गए ससुरारी, बूढ़ा मेरे ना दिखात यहाँ। वाह, यहाँ बस वाला जाई तो। हाल क्या है दिलों का न पूछो सनम। अरे बूढ़ा पहुड़ी उड़ी यहाँ कैसे बीमार उमार यहाँ का? और उलरती बैठती ना, दिन भर चाहे माटिन बहावत रहे, कुछ ना कुछ करत रहे। और अम्मा भले यहाँ? का भा, के सोलरी उलरी यहाँ? का करी उलरी? तबीयत ना ठीक बा का? नहीं, ठीक नहीं ना हो। बाबू अरे भले हैं? हाँ, तोरे अम्मा रे भले हैं? हाँ, हाँ, सब भले हैं। हाँ। हम कहे कि, और देखात ना है, बिटियाऊ तोहरे कहाँ बाटी? घर में होइए। बिट्टी ला पानी ओनी गवैया यहाँ। का बाटे? ए आए हाँ, पानी नहीं दाना दे देबे इनका। तीसरे दिन पहुँचे रहत हैं, लिया जाबी ना, का जाई? हुआँ उनके भौजी लड़त रहत जब देखा तब। हियाँ आई यहीं कहीं चलबे करा, चलबे करा, का चली? अपने भौजी के ना समझाइहे, चलाइहे आने। आज अपने माई से बता देबे कि विदाई उदाई करिहे ना, हम जाब ना। गवैया काहे के बहुत दुबराइया है। अब दुबरा न जाब का करी, बिटिया लाग बैठा है अपने घरे, 12-12, 2-2 बज जात ही, हम बरसे तो तू ना कर रहे, जब खाई न पाऊ तो का करब? जब तोहरे घरे कोई से सहूरे है तो का करबे, तोहार भौजाई वैसे नहीं है, हमार बिटिया कदरे न करबे तो का हो? तो केहू के भौजाई भाई यहाँ कि होबे करी, बतावत गया है। हाँ, हक ना है ना, ओ घर में तोहार हक ना है ना। अरे तो घर में हक है अम्मा, तब एके मतलब समझा ना सकते। का समझाई? का समझा ले, ये ऐसे इनका सहूरे बाटे, समझावे वाला सहूर होत है। अरे कम से कम तू तो समझा, अब हुआं से दुरियावा जाते तो तू चलबू, चढ़ जाबू ऊपर, है? का करी, चली तोरे साथे हम अटक के मरी, तू जैसे खेते बारी दौड़ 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 अटक के मरता, हम तो हम अकेला ना करा होई। गोबर पानी से 10-10 ठी गोरू जियाए यहाँ। अरे तो जेठ बड़ी है, तनिक उनके सहाय परे ना, 2-4 साल सहा, ओकर बाद तनिक पुरान चिरान हो जाबो तो खुदे तो ओकर जोन आटे तू जैसे मन काहे करू। पुरान चिरान हो जाए वाली बात ना है, पुरान चिरान जे बराहत ही कुल साथे मिल के साथे करात हुए, पुरानो पहिले के हैं, हम पुरानी हैं। अरे वो नहीं पुरान नहीं, तू अबे नहीं हो, तोहार पद बना छोटवार यहू। चला ठीक है, कौनो बात ना है, तनिक सहा जात है। अरे 2-4-6 साल रहा सतो ना, खुदे अलग हो जाबे। हम अलग हो जाबे करब ही लगते, चलब तो ना हम रहब ना, बताई साहब। अरे तो इतना जल्दी तू जाए अलग चूल्हा बरबू त गाँव देश का कहिए बतावत कहा। कहा जे का, हुआँ इतना दिन चली अटक के मारी उनके साथ, हमार जीव भी आ गया है, इतना इतना पो पो धरी खाए। अरे तो जेठ बड़ी है तनिक, अब तुहिन छोटवार यहू तनिक सहा वहा का करबू, अब तनिक 2-4 साल झेला ना है तो खुदे अलग हो जा, तोहका लइके हम जानती है। 2-4 साल झेला तो जौन शरीरिया है उहो गलि जाए हमारे, उनके साथे इस तरह अटक के हमार मरण न होई, बताई साफ। तब जानत ना रहू घर में छोटवारे त का करे बियाहवा करू, जब तक बियाह ना भरई। तो बियाह करे तो उनके ठेका ना ले, तोहार ठेका ले। हमार ठेका ले, जब तक बियाह ना भरन, हमारे भौजी तीन टाइम, चार टाइम खियावत रही, पता नहीं कौन परसन ताप उनके हो गया है, खानवा ही ना देती दिन दिन भे। अब तो खाए के ना पावत रहे, जब हमरे बनवत रहे तो, अब हम हइन बना बना धरत रहे, जब देती हैं तोहका। 3 दिन से आए हैं, तो यहाँ पोए पोए खवाए हैं, 3 दिन ना खवाए पावत यहाँ वो। वहीं देखा, आज चार जवान में अगर शादी बियाह हो जाए, सबके हो जाए परसन ताप, और परसन ताप कहती हैं बस, और पहले खियावत पहिरावत सब रही हैं। बहुत खियावत पहिरावत रही हो, जिसे देखत रह गए तो चिट्टीड़ी से रहा है। हाँ, वो तो देखत है, तोहरे गए तो डबलिया ना यही की बतावत है। ये बात है का? हमसे तो मोटा यहाँ। देखा, गाँव देश में ये गुहार जिन मचावा कि आया ससुरारी का वहाँ लड़त रहन उनके, जो मारे तैयार हुआ। पूरे बात तोरे घरे का तोहरो। तू चाहे चाहे होता तो आप घर संभारे रहते। तो का तू चाहत ये हमका साफ साफ बताइ दिया बस, चलबू कि ना? चाहत है कि हम ओके अलग हो जाए कि तो मेरे साथ साथ चले सब टहल करावा। देखा, टहले बारे तो ना कह पाऊ, अब एह लागे हम अलगो ना कह पाऊ। सीधी सी बात क्या है, हमरे गाँव देश समाज यहाँ, नात बात यहाँ, सब समझाए यहाँ, धीरे धीरे होत है सब चीज। ई ना है कि अबे अब भाई भा 10 दिन माने ना आए बाटे हियाँ तोरे हियाँ। ना ही हम एका सब कुछ ना जाने। अम्मा, आधा आधा बांटा। अम्मा तोहिन समझावा इनका बस अब। का समझाइए ओए? का उनका का समझाबो? परेशानी है? जब पार भौजाई वैसे नहीं है, तो का कराई? सब जनी तो एकदम कसम खा ले। जानत हो करिए ना हमरे माई, हम जाबो अपना बताई सा। तो का करे बियाहवे करू? लगी ही गड्ढा मा तू रहतू। बतावत गया। तू रहतू, ई का करे रहिए, ई रहिए परी, जैसे खा वैसे खवाओ। खवाओ, बतावत गया। खवाई ही, अब जानत हो खवा न पाइए, जब तक जियत ही तब तक तो खवाबे करिए। तू ही रहा, हम जाते समझक ना। ई लड़ा माई से हमरे, हमेशा लड़ता है, जब देखा तब लड़ाई ना आवत है तू। लड़ाई ना आए, तू आए के बाद हियाँ कुछ ज्यादा शेर हो जा तू सिखाए पढ़ाए में सबके। ना तो हुआँ इतना, सिखाए पढ़ाए। इतना बोली ना नहीं करत, वहीं घूंघट काढ़े ऐसे बैठी रहत। आ हियाँ आए गचर गचर ज्यादा तोहार मुँह चलत बाटे। काहे ना चले? महतारी यहाँ तोरे ना भाई तोका बताई तोरे से नहीं सामने। तो का करता तू मरते? मारी ना भाई घर राख लाई चलित। हम जाबे नहीं करबो घरे कबो। अरे कम का हमारे ऊपर तरस खाओ। हम विदाई हामी ना भरबो, हम जाब ना। सीधा विदाई नहीं, विदाई हो। उनका करे जात हो जा, नहीं पहुड़े पसरे। हमारी जरूरत ना ले जाए। जा। अम्मा समझाओ जाए के। हमन का ना समझाऊ अब। तू अपन भौजाई ना समझा पाओ तो तू हाथ जोड़ते जा। विदाई न करबू? ना, विदाई न करब। हम जय दिन दिए किया हुआ। तो चला ठीक है, फिर आप जब मन कहे तब पहुँचबो करबू, हम दोबारा आउब ना। जिन जाया। हम आउ जात ही, भाग जब कतो देश परदेश। जा। बहुत दमाद मिली हमका, ऐसे ना न, तू ही ना न। हाँ, तो जा, जहाँ करे पाऊ कह दू आप ही। जा, अब आउब ना दोबारा। जी। हाँ, फोन फाटक आवे के ना जाए, उनका समझाए दू अब। ए, यहाँ दिमाग खराब कर दे यहाँ। 15 दिन, 10 दिन ना बीता तो जाना है, न विदाई करे, न कुछ। इतना हमरे समय आए। जा तई लौटब न कबो, अब हियाँ ससुरारी में न। पता न का समझ गए हैं यहाँ सब जनी। मान ले भाई हम घरे जाई, तो भाई जी, भौजी भाई फिर हमें टनटनाए जइहें, फिर गरिया बोले लगिहें, खाए फिर न दइहें। इनके हमरे बूढ़ो के दिमाग खराब होइ गया, बतावा कि वापस बिटिया रखे रहत है, इनके खुदे ना जाए देख मन कहत है। बियाह करे यहाँ और रहे ना दो चार 10 दिन घरे, यहीं बैठा रही हैं, काज नहीं मेरे बुढ़ी वाले कतो अंते ना करवैया है का। हमका लागत है कुछ ये सबे गणित खेलत है, एक हमका ध्यान देख होए। अब घरे जाब न घरे जाब, तो एक्कौ गत रहे न, ऐसी अच्छा न हो जाई लाइव। कहा 200-400 रुपये निकालब, दारू उरू पी के आए कि ही चमराई मचाऊ, यहीं मेहरान रहा बारी बगल, 2-4-6 दिन न जाब घर, देखित कैसे ना विदा करती, ना सच्चाई समझ में आई जे करवैया का वहाँ। कहे कि इहो मन कुछ दूसर हो गया, पहले इतना ना हमका बिगड़त उगड़त रही, वहीं कुछ ज्यादा। चलत ही अब घरे, घरे ना जाब, घरे जाब भौजी बिगड़िहैं, चल पहले ठेका पर जाई, लाई एक शीशी मार के तब फिर देखी, तब हाल चाल पूछब इनसे, तब बताइए तब सही सही का हुआ का ना है।